हेलो फ्रेंड्स, आज हम जौन है बनावे वाली यही उड़द दाल के कढ़ी। उड़द दाल के कढ़ी बनावा बहुत आसान है, बहुत टेस्टी लागत। ई गाँव में अक्सर बनावा जात है। उड़द दाल के कढ़ी बनावे के लिए सबसे पहले दाल का रात में भिगोए दें और सुबह ओके छिलका निकाल लें, अगर छिलका वाली है। नहीं छिलका वाली है तो ऐसे पीस लें। हम कुछ मसाला ले, कुछ जीरा 1 चम्मच, दो तीन ठी तेज पत्ता, एक ठी बड़ी इलायची, काली मिर्च और धनिया पत्ता, हरी मिर्च और लेहे ही लहसुन, सारी चीज़ का रख लेहे ही। और दाल का जौन है अब चलते ही पीसे। सबसे पहले हम सिली पे का पीसब सब चीज़। तो पीसे के लिए हम पहले मसाला पीसब सिल पे, ओकरे बाद जौन है फिर हम दाल पीसब। सिल पे जौन हम मसाला सब रखे रहे हैं सूखा वाला, धनिया पत्ता, लहसुन, मिर्ची सब डाल के और एका बढ़िया सा पीस लेबे। पानी डाल के नहीं पीसे का है, ऐसे सूखा सूखा पीसे का है, जैसे जौन है हमारा मसाला एकदम गीला ना रहे, सूखा सूखा रहे। पहले लोढ़ा की सहायता से फोड़ लें और फोड़े के बाद मसाला पीस लें। मसाला हम पीस लें, अब एका प्लेट में निकाल लेबे। अब हम जौन है यही सिली पर दाल पीसब बिना धोए, नहीं जो मसाला लगा है वही दलिया में लग जाए, तो हम धोब ना। और फिर हम एक बार दाल पीस लेबे। दाल पीसे के लिए हम देखा रख दे ही सिली पर, और एका भी बिना पानी, जितना कम पानी लागे उतने कम पानी में एका पीसब। देखा हम सूखे सूखे पीसे ही, एका हमका ज़्यादा फेंटे के जरूरत नहीं पड़ते, बिना फेंटे ई कढ़ी बनावा जात है। हम दाल निकाल ले ही, जौन मसाला हम पहले पीस के रखे रहे, ओमा कुछ और मसाला डाल देबे। आधा चम्मच डाल देबे हींग, ओकरे बाद एमा डाल देबे हम हल्दी 1 चम्मच, 1 चम्मच लाल मिर्च और एका सब रख देब साइड में। अब हम लेब दाल, थोड़ा सा गरम मसाला डाल देबे। दाल के जौन हम पीस के रखे हुए, ओमा से आधी कटोरी के इतना हम दाल निकाल लेबे, रख देब साइड में, ओसे हम कढ़ी बनउबे। और आधी जौन बचा है और सब जौन दाल बची है, ओमा हम और मसाला ऐड करके एके हम बनउबे रिकवच। एका हम बगली रख देते ही, एमा मसाला हम ऐड करते ही 1 चम्मच जीरा, 1 चम्मच हींग और जौन मसाला हम पहले पीस के रखे रहे, ओमा मिलाए देते ही सब मसलवा। और उहम से 1 चम्मच मसाला हम ए दाल में डाल देबे। दाल में एका डाल के 1 चम्मच अच्छी तरह मिलाए देबे। मिलाए के बाद एमा डाल दे तनिक गरम मसाला, तनिक हल्दी और या चटक हो जाए रंग के। और चाहे चम्मच से चाहे हाथे से अच्छे से मिलाए दे एका। नमक डाल दे स्वाद के अनुसार। बिना नमक के कौन कढ़ी? नमक डाल के मिलाए ला हाथे से। हाथे से मिलावे से बहुत आसानी से मिल जात है। चम्मच से भी मिला सकत ही, लेकिन हम हाथे से मिलावत ही। अब मिल गया है, हम तेल कढ़ाई में गरम कर ले ही और थोड़ा सा पार्ट एक लेके या एका चिकना बनाए के इसे बना लेब, रिकवच के दे देब आकार। आप जौने आकार में बनावा चाहे ओका बना लें और एका हम तल लेब तेले में। देखा हम डाल दे ही, तेल हमारा गरम हो चुका रहन है, ऐसे डाल दे है सब। अब एका उलट पलट के गोल्डन होने तक एका सेक लेबे। ये सुनहरा दिखे लागे, देखा दिखे लागा है, एका बाहर निकाल लेबे। ए तरह और रिकवच हम तल लेबे। तले के बाद जौन है, देखा ऐसे पानी लगाए के अगर नहीं बनता है तो पानी थोड़ा सा लगाए के चपटा करके डाल दें। ई तरह रिकवच बनावा जात है। यूक हम तल लेही, अब जौन भगोना ले रहे, मतलब ओमा सब दाल रखी रही से, वही में हम जौन कटोरी में दाल ले रहे, ओकर डाल दे ही। पानी डाल के हम घोल लेबे, लगभग आधा भगोना तक हम पानी डउबे। और हाथे से एका घोले, चाहे विस्कर की सहायता से घोले, घोले एको चूर एमा लम्स ना रह जाए, इतना घोले का है, गुलथी ना रह जाए दाल के, बढ़िया से घोल ले। अब देखा जौन हम डाले रहे कढ़ाई में, वो तल उठा है। अब एका हम बाहर निकाल लेबे और जौन तेल हमार ज़्यादा है, एका आधा कर लेबे। आधा तेल के हमका जरूरत रहे, आधे तेल के काम है, आधा तेल निकाल लेब। ज़्यादा तेल में हमका कढ़ी नहीं बनावे का है। बचे हुए तेल में हम 1 चम्मच जीरा डाल देबे, तनिक कड़ी पत्ता डाल देबे, दुई ठे लाल मिर्ची डाल देबे। डाले के बाद एमा हम जौन मसाला पीस के रखे रहे हरा वाला, ओकर डाल देबे। ए हरा वाला मसाला से ई जौन कढ़ी बनत है, बहुत टेस्टी बनत है, एका जरूर करिहें। अब हम एमा हल्दी डाल दे आधा चम्मच, और काहे बरे कि कढ़ी जब है हल्दी से पीली होत है और कढ़ी का अच्छा रंग दे बिना हल्दी क्वांटिटी हर सब्जी से थोड़ा सा कढ़ी में ज़्यादा पड़त है। कढ़ी के मसाला भुन गया है। हम जौन कढ़ी के लिए जौन दाल घोल के रखे रहे, ओका डाल देबे एमा। देखा, इतना पतला है। अब यही कढ़ाई में हम उ घोल के डाल देबे और चलावत रहब। जब उबाल आ जाए, तब तक गैस के धीमा कर देब। जब तक उबाल नहीं आवता, तब तक गैस के तेज किहे रहब, जे अच्छी तरह उबाल आ जाए। कढ़ी के हम बनावे के लिए, बहुत स्वादिष्ट कढ़ी लागत है। कढ़ी बनावे के लिए ज़्यादा टाइम नहीं लागत, लेकिन थोड़ा सा भाई वो रहत है। अगर मिक्सी में दाल पीस लेते तो आसानी से बन जात है। हम डाल दिए आधा चम्मच नमक और एक उबाल आवे देते। देखा, उबल गया है हमार कढ़ी। अब जौन बनाए के रखे रहे रिकवच, ओका एमा डाल देबे। और इहू का 2 मिनट तक और पका लेबे। रिकवच डाले के बाद जौन रस है, जे है रिकवच सोख ले और बढ़िया सा कढ़ी हमार तैयार हो जाए। रिकवच डाले के बाद एका फिर उबाल तो आवे न देगा, कुछ चीज़ ऊपर से और डाले का है 2 मिनट बाद। 2 मिनट हो गया है। अब हम एमा धनिया पत्ता डाल दे ही तनी के, तनिक कसूरी मेथी का रगड़ के हाथे से डाल दे ही। कढ़ी हमार तैयार है। अब एका चलते ही हम परसे। आप देख सकत ही कढ़ी कैसन बनी है। एका रोटी के साथे, दाल के साथे सर्व करें, बहुत टेस्टी बनत है। अगर हमारे चैनल आपका अच्छा लागे तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर ली है और वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद फ्रेंड्स।